जिज्जी नमस्ते। का बे जिज्जी, आज तुहू आयु चाहवा पिए, आज हमहू आई चाहवा पिए। नमस्ते हो, नमस्ते भदोखर वालो। का बताई, आज नाई बनायन उनायन चाय पानी, एकदम कचान हन कुर्सी से, तो चली आयन, कहन जाई होटल में पी खाई ली। अब बिटिया बड़बड़किन बनाए नाई दी हैं कुर्सियन के, एकदम हमार जियरा परेशान ना, भाग आए घर छोड़ के, घर दुआर धसे जाए, का करी? का बे जिज्जी, काहे ऐसन कहत हो जिज्जी? ऐसन ना कहो जिज्जी। अब का बताई तुहें, का बतावे लायक है कि का बताई दी तुहें? का बे जिज्जी, का बे हमार, काहे जिज्जी इतना उदास ही जिज्जी? बताई दे जिज्जी अपने जियरा खलिया, का जाना बे हल्का होइ जाए तोहार जियरा, तनी मनहग होइ जाबो तुहू। बताओ जिज्जी। का बताई भदोखर वालो, जस हमरे ऊपर बीतत हम ही जानित है, तू नाई जान पइबो, लेकिन इतना कहते हो त ला बताई दी तुहें। का भे जिज्जी, का भे मार जिज्जी? अब कलिए गए रहिन चिंकू के पापा हम्मे लइके, एक जनी के मुँह देखाई रहा, तो वहीं लइके जात रहिन। तब जिज्जी, तब? तब का? तब और का? इहे कहन कि चलो, ठेलवे बैठ के चल चला जाए। तो कहिन, "नाई, नाई, नया नया साइकिल लाए हन, साइकिलिए से जाए के बाय, ठेला वाला से नाई जाए के बाय।" तो तुहें का कही भदोखर वालो, जस हमरे ऊपर बीता, वो हम ही जान पाएन। कलिया जौन मेर हमरे ऊपर दशा होई गए, हम तुहें का बताई। और ऊपर से चार बात बरबर, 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 बरबर करते गए, करते गए, हम सुनते गए, सुनते गए, तोहसे काव कही भदोखर वालो, रोवे रोवाई नाई छूटत है और सोचे सोचाई नाई छूटत है। वो वक्तिया तो भुलाते नाई हमरे जियरा से। हाँ, सही मेरे जिज्जी। हाँ हो भदोखर वालो, तू ही तो विपत आपन बताए पाइत है, तू ही तो हमारे ठू दिल लग जात है, ना तो हमार दिल नाई मिलत। पहले तो जैसे साइकिलिया बैठाइन, तो पहले तो हमरे ढंगे नाई रहा बैठे, सोची कैसे बैठी, कैसे ना बैठी। तो कहिन जबरई कि चलो बैठो, ये जाए के तो ही जाए के। लेके आए नया नया साइकिल, का करे लेके लाए हैं अपने मेहरारू लड़कन बच्चन कत्ती तो। अरे बहिनी, त जैसे बैठन तैसे चिंकू के पापा त उड़ गए आसमनवा में, और हम गिरन धरतिया पे गम से। और चिंकू के पापा आसमनवा में के गिरते आइन धरती पे गिरिन गम से। और रोवे रवाई न छूटे, हंसे हंसाई न छूटे, तोहसे काव कही भदोखर वालो, काव बताई अब। अब बहिनी कैसो मैं लड़कन के आगे दू ठो बैठाए लिहिन, बैलेंस बनाए लिहिन, तब हम्मे पीछे बैठाइन। वो प्रयास नाई छोड़िन, कहिन साइकिलिए से ले जाब तो साइकिलिए से ले जाब आज तुहें, आज तू केतनो मोट हो, आज तोहार हम मोटापा सही लियब, लेकिन साइकिलिए से ले जाब। हाँ जिज्जी, हाँ। हाँ बहिनी, त जब लड़कवन के दोनों अगवा बैठा लीन, तब हमरे सबके बैलेंसवा बराबर होई गए। त लइके गए धीरे धीरे, धीरे धीरे, डिगरे डिगरे, डिगरे डिगरे। बहिनी, वतने चिंकुआ के पापा क पसीना छूटे, और वतने हमरे डरे लाग रहे कि कहूँ अब लोथ पोथ न कई दे यहीं। अरे तोहसे काव बताई बहिनी, पूरा साइकिलिया हिलत रहा और टायरवा देख लेती त एकदम पचक गए रहा, पचक पचक के चलत रहा। साइकिलियो काव सोचत रहा हुई जब हमें बैठाए रहा, एकदम पचक गए रहा। अब ऐसे हिले जैसे हवा चले, डग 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 डग, हमरे डरे लाग रहे जिज्जी। समझू भदोखर वालो, औरो बताई थे भदोखर वालो तोहसे हम। हाय राम, यही मोटापा नाई ठीक है जिज्जी, आपन तो कुछ व्यवस्था कर लियो, ऐसे मोटाबो तो कैसे चिंकुआ के पापा तुम्हें सह पइहें? हाँ बहिनी, उहे तो प्रयास में लाग रही थे कि कैसे दुबराए जाए, कैसे दुबराए जाए, लेकिन हमरे कुछ समझिए में नाई आवत है। ई पेट है कि मनते नाई है बिना खाए, 8-10 रोटी खाए लीत है, दो चार कटोरा भात खाए लीत है, ज्यादा खाहू नाई पाई थे, तब्बो मोटाए चली जाई थे। अरे जाओ जिज्जी, इतना कुल खाबो तो मोटाबो नाई तो का होई तोहार जिज्जी? हाँ बहिनी, तब और बताई तोहसे हलिया, कहाँ पूरा बताएन हम। तो कहन ई रस्तवा में पड़ा बैड़वा, तो कहन बैड़वा माता हुए समय माता। समय माता का स्थान रहा, तो कहन तनी साइकिलिया यहीं रोक दियो, अ ला तनी पूजा पाठ कइ ली। तो नाई रोकिन बाऊ, कहिन वैसे बैलेंस बराबर करे हन, हमें का आसमानवा में फिर उड़ावा चाहत हो तू? आय, हम तोहरे बारे में इतना सोची थे, तू फिर हमें आसमान में उड़ावा चाहत हो, फिर घप्प से गिरावा चाहत हो। देखत नाई हो, आँख वाँख करिया हुई गए। त बहिनी ऐसे दुरिये गोड़ धइ लिहन, नाई जानी साइकिलिये पै कि यक्के हाथ से गोड़ धइ लिहन, एक ठू हथवा से त पकड़े रहेन, और साइकिलिया तो तूफान यस उड़ते रहा, डग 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 होते रहा, डरे लाग रहा है, जियरा हमार धुकुर धुकुर हुए, और धक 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 हमार दिला हुए, काव कही तहसे हो जी बहिनी। और जिज्जी, तब का भई जिज्जी? काव कही तब? तब पहुँचा भानपुर। भानपुर से जैसे बियवा पहुँचन, तैसे बहिनी एक ठो मोटर आवत रहा, और मोटरवा बहुत तेजी से आवत रहा, सन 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 कहि के। मेरे चिनकुआ के पापा बहुत तेज से डराए गए। बस साइकिल डग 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 हुए लाग, हमें तन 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 कांपे लागे। अब लिहे दिहे लड़का बच्चा लइके गिरिन गम से। हाय राम, जाओ जिज्जी, तोहरे साथे बहुत कन्हिया, बहुत कुछ होई गया जिज्जी। हाय राम, हमरे दादा, हमरे साथे होइ जाई तो हम कैसे का होई? हमरे तो बड़ा चोट वोट लाग जा जिज्जी। तोहरे नहीं चोटिया लाग जिज्जी। अरे काव बताई भदोखर वालो, काव बताई कि कहाँ कहाँ चोटिया लाग तोहसे, और कहाँ कहाँ तोहसे गिनाई। ई नाते आज हमार तनको नाई मन रहा कुछु करे क, ई नाते भाग आयन सुबेरवे चाय पिए कत्ती, ना कुछु बनायन, ना कुछु खायन, सिर्फ मंजन दतुइन कई के घर से भाग आयन, कहन जाए होटल में चाय पी ली। लंगड़े लंगड़े गोर कई के आए हन कैसो चाय पिए। जाओ दादा, ई नाते हम नाई मोटाई थे, ई मोटापा बहुत बेकार चीज हुआ है। हमरे कुल घरहू में कुल कहा लेन कि मोटाए जाओ अम्मा, मोटाए जाओ, लेकिन हम नाई मोटाए चाहित है। हम जैसन हन तैसे ठीक हन, ज्यादा नाई मोटाए चाही जिज्जी। जाओ जिज्जी, ऐसे हमहू अपने जेठनिया से कचान हन। बहुत कचवाए रही, रोज कह कह दी, और लीले घटके और कहे कि तू काव करत हियो। रोज हम दाल भात, तरकारी, रोटी, सब्जी कुल बनाए के दी, चटनी भात कुल चीज कई के दी पीस के, लेकिन कहे तू काव करत हियो, तू काव करत हियो। रोज इहे बात कहे, रोज इहे बात कहे। तो हमहू सोच लिहन कि अब कुछ नाई कई के दियो आज, आज देखी थे कैसे बनावत ही, कैसे खात ही। ई नाते एक तिरी नाई घुसकाए न चली आइन चुपाई माई के। कहन जाई होटले में चाय पानी पी लियब, अब वहीं बैठी रहब कुछ देर। तब जिज्जी तू ही मिल गयू, बढ़िया भई यही मिल गयू हम्मे। तनी बता बतुआए लिहन, हमरे सबके तनी पंचायतियो होई गए। अच्छा भई जिज्जी मिल गयू। वही अपन दर्र दर्र करत होइहैं काम। आज पता चलत होई कि कैसे करा जात है और कैसे धरा जात है। आज वह करिन होइहैं, बनाइन होइहैं, खवाइन होइहैं, माजिन होइहैं, सैतिन होइहैं। आज तो हम कुल छोड़ दिहन। कहन आज एक दिन छोड़ो, देखी या कैसे करत ही, तब उन्हें पता चली। बढ़िया करू भदोखर वालो, बहुत बढ़िया करू। एक दिन ऐसे छोड़े बिना बहुत जरूरी है। जब मनइये ना कहे कि काव करत हो, काव करत हो, तो छोड़ दे के चाही, कुछ नहीं करे के चाही। तो जेठनिया तो बहुत गंदी ही, बहुत गंदी ही। बहुते इतना तो क्यों ना हुई दादा, गौवा में सारे, हमरे तो परिवारवा में सब ठीक है, ये हमरे मोटापा से सिर्फ सब परेशान है। अब तो कान पकड़ लिहन कि साइकिल पे नाई बैठब, साइकिल पे बैठन तो हमार जानो जान परान भगवान के हाथ में होइ जाई। नाई दादा नाई, राम जाने तू साइकिलिया काम कैसे बैठ पावत होबे, तो हम तो बैठी नाई पाइला दादा। इतना पातर सातिर होई के तब्बो हम ठलवे जाइत है यार बाहर। और जिज्जी तोहरे लिए भी ठेला ही सही है, तू साइकिल पे नाव ना लिहो, थुक्के चाट लियो जिज्जी। फिर आज से तू साइकिल पे नाई बैठबू, ठेलवे बैठो, ठेलवे से आओ जाओ, चाहे जहाँ जाए के हुए। ठीक है हो भदोखर वालो, जाइत है हमहू घरे दुआरे, जाइत है तनी आराम आराम करब, अपने तनी शरीरियो का आराम दे दी। एक तो लड़के कचुआए रहत हैं दिन भर, मार बूढ़ा कालीन अब नाव नाई लियब लावे के, नाव नाई लियब लावे के। जैसे हमरे अलगे रहत रहन, तो ई नाते आए हैं अभी अपने ससुइया के लगा, तो कहन कि अब बेटवन के कुर्सियन के लइके चली, तो ही नाते कहालिन कि अब नाव नाई लियब लावे, कनहू कचाए नहीं, का करें। ठीक है जिज्जी, जाओ, का करबो। जिज्जी आपन ध्यान दियो, तनी चोटिया ओटिया लगाई लिहू, प्याज हरदी पीस के ओमे तेल मिलाई लिहू, अपने चोटिया सार लिहू, सूत जाए, ठीक होइ जाई। दोस्तों, अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगा हो तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए। और हाँ दोस्तों, अगर ज़्यादा से ज़्यादा अच्छा लगा हो तो लाइक और शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा। धन्यवाद।